आवत हम पहुँचते हैं, पहले दुइ लाठी मारब। लइ लो लक्की संतरा, लइ लो लक्की संतरा, लइ लो। आ ये गाँव में लूटे, गाँव में लूटे यार। हाँ? आलू ले लो आलू, चमेली आलू ले लो चमेली आलू, आलू ले लो आलू, चमेली वाली आलू ले लो, आलू ले लो। अरे, ई चमेली आलू कौन है? इतनी आलू के नाम सुने, G4, गोला, कुफरी, पुष्पराज, तमाम आलू सुने, ई चमेली आलू नहीं कौन बेचे आवत है? आवे दे, आवे देखी थी। ले लो आलू, चमेली आलू ले लो, आलू ले लो आलू, चमेली आलू ले लो, आलू ले लो आलू, चमेली आलू ले लो, आलू ले लो आलू। अरे हियाँ आवा भैया, हियाँ आवा। का भा? ए भैया, ई चमेली आलू कौन या? देख सकी थी? हाँ, देख लो। अच्छा, उतारा। तोहरे बस के नाहीं है ई सब लेके। अरे, पहिले देखे नहीं दिहू, पहिले न कहा दिया, हमरे बस के नाहीं ना। ई चमेली आलू आ? हाँ। अच्छा। जेका खात होई, ओकर शुगर बीमारी सब ठीक होई। एका खाए शुगर ठीक होइ जाई? हाँ। अरे, शुगर तो हमरे उभा है, लइन लेई का एक आध किलो, हाँ, शुगर कानी ठीक ही होइ जाए। अच्छा, ई बतावा, गारंटी है शुगर ठीक होइ जाई? हाँ। पक्का? पक्का। और ना ठीक बताओ? ना ठीक होए तो हमार पूरा आलू तू ही रख ले। अरे, तो अब ऐसे कैसे तुरंते ठीक होइ जाई? खाब तब तो पता चली ना। हाँ। अच्छा, तो ई कै रुपया किलो है? ई किलो के हिसाब से नाहीं बिकत। तो? 100 रुपया के एक आलू। 100 रुपया के एक आलू? हाँ। अरे बाप, इतनी महंगी आलू। ई बताओ भैया, ई एक आलू 100 रुपया कहा दिया? हाँ, 100 रुपया। कुछ कम उम होई? कुछ कम ना होई। कुछ ना कम होई? कुछ नहीं। अच्छा, तोहर आलू खाए कुछ मनई ठीक उक भा हैं? हाँ, ठीक है, बहुत जने हमार आलू खरीदे हैं। हाँ? हाँ। उनकर शुगर ठीक होइ गा? हाँ। अब पैसा नगद लेबू उधार? हाँ, नगद लेबै। उधार नहीं? उधार नहीं। कई आलू खाए के पड़ी कि शुगर ठीक होइ जाई? 10 आलू। 10 आलू? हाँ। 10 से कम में ना ठीक होई? एको कम ना कर। अच्छा, ठीक है भाई, 10 आलू दे दे हमका गिन के। और ना ठीक बा, कहूँ मिलबू तो बताऊ तोहका। यहीं खटिया हमरे रख दे 10 आलू। होइ गया। होइ गया। एकी ज्यादा ना मिली? काहे ज्यादा दे? फ्री का बा सगा, ज्यादा दे। अच्छा, चला भाई, ना देबू ज्यादा तो कौनो बात नहीं बा। और पैसा चाहे बाद में ले लिहू। नाही, नाही, नगद। पूरा नगद चाही? हाँ। 300, 400, 500, 600, 700, 800, 900। जल्दी दावे, हमका और कहूँ जाए का है बेचे। अरे तो ला भैया, हाँ ना ला। आ ना ठीक बा, तो कहूँ मिलबू तो बताए, एक अपन गुड़ूरी ले ला। अब चली? हाँ, जा। ई बतावा का कैसे खाए का है? सुबेरे एक संझा। एक सुबेरे एक संझा? हाँ। चला अगर ना खाया तो हमका बाद में ना कहा। मतलब नहीं, नहीं भाई, दवाई के अगर है तो हम खाब, काहे ना खाब, हाँ, ठीक है। शुगर ठीक हो जाए। चली? हाँ, जा। चमेली आलू ले लो, चमेली आलू ले लो, चमेली आलू ले लो। जय राम भैया। जय राम, जय राम। और का हाल बा? हाल भाई बहुत खराब बा। का भा है? अरे का बताई, एक ही मेहरारू आ रही आलू बेचे। हाँ। शुगर फ्री आलू बेचत रही, चमेली ओकरे आलू के नाम रहा भाई। हाँ। कहा एका जे खाई ले ओकर जोन है शुगर ठीक होइ जाई। हाँ। 100 रुपया के एक आलू दिहेस। काहे कम से कम 10 ठी खाए के पड़ी, एक ही सुबेरे की संझा। लेके खा लिया, मोर शुगरवा और बढ़िया भाई साहब। अरे यार, आलू खाए शुगर बढ़त की घटत है? अरे तो ओकर चूतिया बनाई देस का यार, ये और बढ़िया बाटे। चूतिया बनास ना? और का? अरे हमका मिले ना। दुनिया मनई दवाई जाए के डॉक्टर के देखा के लेत बाटे, तू शुगर वाली आलू खात है। अरे और बढ़त की घटत है? उ कहे ठीक होइ जाई भाई, हम ले लिहे। अरे डॉक्टर उक्टर के देखाया कि नहीं भाई? अरे गए मैं भोरहिया गए, डॉक्टर साहब दवाई वाई दिए ना, वहीं जाके ढेर आराम आए। अरे जाए देखा था, अब ना खाए आलू। अरे अब आलू खा शुगर बढ़त है। अब आलू ना खा भाई। अबहीं जाके देखा, कुछ देखा, तबीयत हल्की भई भाई। हाँ। ये हमका 1000 रुपया ले गई। हाँ। और हमका चुतिया बना के चली गई। अरे यार, कैसे तू फंस गया? अरे, अब कहा शुगर फ्री आलू है, ले ला, हम ले लिए। अब मार्केट में चूतिया बनावा चल देहन तो। किलो में नाहीं दिए। हाँ। एक पीस 100 रुपया के दिए। एक पीस 100 रुपया के? हाँ। अरे राम रे, तोहका दवाई के काहे वो घटा जाता और बढ़ाई दे। और का हाल बा? ठीक बा? हाँ, ठीक बा। चला, ठीक है, महुआ बराम हो गया है। चला, ठीक है। हाँ। अब लेकिन डॉक्टर दिखाई ले। हाँ भाई, फिर बोला है। हाँ, दिखाई ले। हाँ, ठीक भैया, ठीक। जय राम भैया। जय राम। कंप्यूटर पालकी ले लो, कंप्यूटर पालकी ले लो, कंप्यूटर पालकी ले लो, पालकी ले लो, कंप्यूटर पालकी ले लो, कंप्यूटर पालकी ले लो। अरे माई, का बेचत या? कंप्यूटर पालकी बेचत ही। अरे उतारा, अच्छा उतारा, देखी रे। एका खाए से ताकत होत है। की आवाज, की आवाज से खड़ी हो। ई का कंप्यूटर, बैठ जा, बैठ जा माई, बैठ जा ऐसे। बैठ जा, ऐसे बैठ जा, ई बैठ जा चाहे। ई कंप्यूटर पालकी है? हाँ बेटवा। अच्छा, एका खाए दिमाग बढ़त है? दिमाग बढ़त है, खून बढ़ावत है। अच्छा। ताकत बढ़ावत है। अच्छा। हाँ, सब करत है। ई माटी ओटी लगा है सब ई? अबहीं खोदू का? हाँ बेटवा, अबहीं खोद के लेके उठे यही। अच्छा, कैसे है पालकिया माई? पालकिया बढ़िया है भैया। कितने की देती है? 200 का। 200 कितना? एक पेड़। एक पेड़? हाँ। 200 के एक पेड़? हाँ, बहुत ताकत वाली है, खून बहुत बढ़ावत है। अरे, ई तो कंप्यूटर पालके का नाम है कंप्यूटर है। माई कहत बेकर खाए ले जी, बुद्धि बाढ़ी बहुत तेज। हमारे तो यहाँ ना नुकसान बा। सोचत है लाइन ले का कहत पेड़। और कम ना होई? नहीं, कम ना होई। कम ना होई? नहीं। कई पेड़ खाए के पड़ी हमका? तू सब खाए जा, तोहरे बहुत ताकत हो जाई, बहुत खून हो जाई। कई पेड़ है गिना, गिन के दे दे हमका। एक पेड़ है, दुइ पेड़ है, तीन पेड़ है, चार पेड़ है, पाँच पेड़ है, छह पेड़ है, सात पेड़ है। सात पेड़? हाँ। तो कितना भा सात पेड़ के पैसवा तोहार माई? 1400। अरे बुढ़िया जोड़ी ले, हम तो कहे कुछ कम ज्यादा जोड़ी, कुछ कम नहीं भा? नहीं, कम ना होई। पूरा लेबू? हाँ, पूरा लेबा। दे देत ही। अब जब दिमाग के बाढ़े वाली बात यह तो 1400 ना सही। जाए दे, कहाँ रखी पैसवा? तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 1400 रहबो भका। हाँ नाला, 1400 बा। जाता, जाता ही। हाँ, जा, जा। चलते यार, दिमाग वाला कंप्यूटर पालकी खाई तो देखी। पैसा। हमका सब जवन है, एकदम पगलेटा, पगलेटा कहा थी ना, बेका खाई ली तो बताई। बच्चा, तई फरुहा हमका दे देतउ। का? फरुहा, फरुहा दे। चुप रहा यार, दिमाग खराब बा, तू फरुहा मांगे चला आई यार। अरे का होई बे, काहे दिमाग खराब है? अरे का बताई का होई जा, हमार बीडीओ वाली परीक्षा रही है। हाँ। जोन है कि बुढ़िया आ रही बेचे कंप्यूटर पालकी, हाँ। काहे का ले ले बच्चा, खाए ला, हाँ। दिमाग बहुत तेज हो जाए। हम सोचे कि ले ले, ये परीक्षा नुकसान बा, हाँ। खाए ले। और 200 के एक पेड़ दिए से। 200 के एक पेड़? 200 के एक पेड़ दिए तो कहा कंप्यूटर पालकी, बुद्धि बहुत तेज हो जाई, दिमाग तेज हो जाई। हाँ। हम ले लिए भैया, 200 के एक पेड़ खाए डाले, हाँ। खाए डाले, और परीक्षा दे गए, वही भरोसे रह गए, कुछ पढ़बो नहीं भे, परीक्षा दे गए, फेल हो गए, बहुत डिस्टर्ब है। अब हम फरुआ उरुआ ना मिली, बाद में आए भैया, जा। तो जाइए। हाँ, हाँ, जा, बाद में आए। हाँ। जा देख ले, दूसरे के यहाँ देख ले। चला, ठीक है। ओ, लक्की संतरा, लई लो, लक्की संतरा। ई लकी संतरा कौन बेचे आवत है? उ आए चमेली आलू बेच के लेके पैसा। बुढ़िया या कंप्यूटर पालकी, ये ससुर आवत है लकी संतरा। आवत हम पहुँचते मन पहले दुई लाठी मारब। लई लो लक्की संतरा, लई लो लक्की संतरा, लई लो। आ गया गाँव में लूटे, गाँव में लूटे आ गया। हाँ? गाँव में लूटे आ गया। अरे बेटवा, काहे बरे मारा? अरे काहे ना मारी यार? काहे बरे? काहे ना मारी बतावा? हाँ? काहे मार गया? उ आए जवन है, एक मेहरारू आए, चमेली आलू बेच के गई, 100-100 रुपया लग गई। फिर ओकरे बाद बुढ़िया आए, कंप्यूटर पालकी दे के पूरा, ना चमेली आलू फायदा करे, ना कंप्यूटर पालकी फायदा करे। चमेली आलू खाए शुगर बढ़ गया, कंप्यूटर पालकी खाए बीडीओ परीक्षा में फेल हो गए। अब लकी संतरा सरऊ लेके आए यहाँ चूतिया बना। बस गाँव में सब जौन है लुटेन खाए बरे आवत ही। सब वैसे नाहीं रहत ही भैया, समझा था ना? नहीं, एकदम पूछ ला। ई तोहरा संतरा के नाम लकी संतरा बा? हाँ। एकर कुछ खासियत उसियत बा? जेकर देखवारी ना होत होई, ओकर देखवारी होइ जाए, जेकर बियाह ना होत होई, ओकर बियाह होइ जाए। हाँ। जेकर नौकरी ना मिलत होई, ओकर नौकरी मिल जाए। अच्छा। जे परीक्षा में पास ना होत होई, उ पास होइ जाए। अगर तू अपने मेहरारू से नाहीं बोलत रहबा, हाँ, एकर खाए लेबा तो मिलजुल के रहबा। अच्छा, मेहरारू मन से दिन झगड़ा होत रहे तो एकर खाए ले झगड़ा ना होई? ना होई। तब तो यार भैया बहुत बढ़िया है यार, तब लइ ले यार। यार, हमरो बियाह नाहीं भा है। अरे, तब तो और नहान खाई के। एका खावत बियाह हो जाई। हाँ। और कहूँ नहाने के नाहीं हो ना। नहीं भैया, सब वैसे ना रहत, लइ ले, अब करे हमरे लोग कहे लइ ले, देख ले। एक संतरा, ई पूरा संतरा देबा कि तू का बेचबा? नहीं, हमार संतरा बहुत सस्ता है। कितने का? एक संतरा 20 रुपया के। एक संतरा 20 रुपया का? हाँ। तब लइ ले। तब तो सस्ता बा यार, एक पेड़ पालकी 200 दे रही। हाँ, तब महंगा पा रहे, बहुत सस्ता दे, लइ ले। कितना बचा बा, देखा लियावा हो। बस थोड़ा ही बचा है बस, और सब बिक गए। अच्छा, बेच डाया? हाँ। कट यार भैया, गिना के दा। गिन डावा भैया, हमहू सबे थोड़ा थोड़ा लइ ले। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। नौ ठी? हाँ। कितना होइ गया मतलब? नौ दूनी 180। नौ दूनी 180। 18, 180 रुपया भवा। ला, ई कुरेद खटिया, कुरेद। कुरेद भैया, हमहू सबे लइ ले। साइकिल पकड़ लेन कर। घरे झगड़ा होत रहा, ससुरी खेती शांत होइ जाई। पूरा भैया, पूरा ना लेहा भैया, कुछ हमहू हाँ, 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 ठीक है। हाँ। इनका पैसा दे देई। दे दे, हम तोहका भाई घर लइ जाके देबे। चला, ठीक है। ठीक है। हाँ। 180 रुपया ना? हाँ, 180 रुपया। हाँ, 170 होइ गया। ला, 10 है और 180 रुपया। जा, जा। जा, अगर ना काम करे संतरा, दोबारा गाँव में उबो जिन करा। काम करी भैया। हाँ। काम करे, हम लोग का दे दे भैया, हाँ, देखा काका, एक काम करा, हाँ। जौन है, तोहरे और काकी में झगड़ा खूब होत रहा था। बहुत होत। हाँ, तो एक काम करा, तीन ठे न तू ले ला। हाँ। हाँ, लइया, अलियाई के जौन हमका 60 रुपया दे दिया। ठीक है, ठीक है, जा, ठीक है। जा। सुना, तोहरो काम धंधा आजकल गड़बड़ चलता है ना? हाँ, ले तीन ठे तू ले लिया, ठीक है? ठीक। 60 रुपया हमार पहुँचाए दे जल्दी, जा, ले जा, ले जा, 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 अपन घरे जा, जा। आ तीन ठे हम जौन आए रख लेते ही, चली देखी, देखा खाई रही, देखी बियाह उआह होत कि नहीं, नौकरी उकरी लागत कि नहीं। चला भाई, का बाद में खाई थी, ठीक है, ले जाते ही रख दे। चला, चली पूछा जाए। हाँ, चला पूछा, तोहर लोग के काम बन गया तोहरो। का जो? हाँ भैया। कहाँ घुमाता बैठे जा? अरे। अरे आए देखे कि चली देखी का हाल समाचार बा तोहार। का बा संतरवा खा तोहार, तुम काकी झगड़वा का हाल बा? सब शांत है एकदम। शांत हो गया? हाँ, एकदम दम रहा। धंधा पाती? चले ला। चले ला? हाँ, चला। अरे एकदम यार। बढ़िया सर, तोहार का भवा? अरे भा का यार, चर्चा चलान जरूर देखवारी के जौन है मामा। हाँ। लेकिन भाई आए नहीं, लेकिन उसके सामने उबई करे। हाँ, आई है। हाँ? आई है, विश्वास पे आई है। देखे मानो संतरा अगर काम का है। काम करे। और ना अगर काम करे देखवारी ना भाई। अरे भैया, हमार लोग काम करे, अब तोहरो काम करे, अब इतना जो हमार लोग होई तोहार ना होई, तोहरो होई जाई। होई? और का? चला भाई। चली भी भैया। हाँ, चला, चला, जा। चला, जय राम भैया। जय राम, जय राम।